हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब। हो हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। हो हमरे राजा जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। एतनी बढ़िया निक्के साड़ी पाए है। अब अबकी खूब बढ़िया मस्त फुल बाजू वाला ब्लाउज सिलब, अब पहिर के अपने नैहरिया जाब। अच्छा, तब बूढ़ा चुप्पे चुप्पे इनकी ताईं साड़ी लइके आए हैं। हे दीदी हे! का बा छोटका? अरे दीदी, का लुकुआवती है? अरे कुछो ना छोटका, वैसे हथवा किहे रहन। अच्छा हे दीदी, वही दिना जौन साड़िया पहिर के गई रहू बरिछवा मा, नगा वाली, बड़ी नीक साड़ी बा। अबकी वका दइ दिहु, हम पहिर के अपने नैहरे जाब। अरे छोटका ऊ, अरे बहिनी, वका बिलौजवै न होए तोहरे। काहे जिज्जी, तू से मोट थोड़ा हई हम कि हमरे बिलौजवै न होए। तू दइ दिया, होई जाए हमरे बिलौज। अरे नाही बहिनी, ऊ तुहरे लायक हइये नाई ना, भसकि गवा बिलौजवा, फाटि गवा बाय। अच्छा हे दीदी, एक दिन जवन अपने नैहरवा जात के पहिरे रही हू, लाल कलर के सड़िया सितारवा वाली, उहै दइ दिहु, उहै पहिर के हम चली जाबै। ओ, अरे बहिनी, ऊ पुराने डिजाइन वाली साड़ी, वका काव पहिरबू, ऊ तोहरे लायक नाई ना। अरे दीदी, पुराना उराना जमाना कुछ ना हुअत, उहै पुरानका फैशनवा लौट के फिर नवा होई जात है। तू हमें दइ दिया, हम पहिर के चली जाबै। अरे छोटकी, हमरे ध्याने नाई रहा, उ सड़िया तो फाटि गए, मूस काटि दे रहा कई जगह। हाँ, देखती है बहिनी, दिया के मारा बावन बहाना मारती है। अच्छा दीदी, कुल छोड़ा, अबहीं जौन सड़िया देखत रही हू, उहो बड़ी नीक बा, उहै दइ दिहु, पहिर के चली जाबै। कहाँ हम साड़ी लेहे रहन है? झूठ ना बोला दीदी, उहै पिछवा लुकवाए है, हमें देखाती भी आए। दइ दिया दीदी, एक दाईं पहिर के जाबै, ओकरे बाद लाई के तुहे दइ देबै। अरे बहिनी, अबहीं एका ब्लाउज उलाउज सियाए नाई है, आ जानती है, एका हम खरीदे है चौथिया में पहिरे के ताईं। तिलवा चौथिया आवे वाली बाई ना, वही तिलवा चौथिया में पहिरब। अच्छा हे दीदी, नाई दिए के बा तो सोझे कहि दिया ना देबै, का बावन बहाना बनावती है। जैसे लागत बा इनके सड़िया भी न मरी है, दइ देतिन त का जानी का होई जात है। इतनी नीक नीक साड़ी धरे हैं, लेकिन इतना चिरौरी कइके रहि गए, एक्को साड़ी दिही नाई कि दइ दिए। बक्सा भई साड़ी भर के धरे हैं, लेकिन जवन हमार साड़ी देखिहैं, उहै इनके आँखी में गड़ जात है। आपन धरे है, वो आपन नाई पहिरतू, हमार मांगे आए हैं। एक ठो साड़ी मांगे न, इनके एक ठो साड़ी नाई निकरी हमरी त। हाँ, बतावा ले, नाई दिहू साड़ी ना, बताई थी अब तोहार। एकर खामियाजा तुहे भोगे के परे, घबरात काहे है? ले जाई बहिनी आपन साड़ी जल्दी बक्सा में बंद कइके धरी। छोटकी कौनो भरोसा नाई न, चोराई सकत है। का बक्सा में धरी बहिनी, ब्लाउजो सियाइन का बा, दयान दर्जी खिए। हाँ, नहीं त। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा अम्मा? ए बड़की दुलहिन, हम जात हई बजारे, और लौटम हमें संझा होई जाए। तो तू आपन घर दुआर देखियो, संभालियो अच्छे से, और गोरुन का गोबर ओबर आपन बहाई दिहियो। अच्छा ठीक बा अम्मा, तू जा, सही से जाइयो, हम हियाँ देख लेबै। अम्मा चली गई बजारे, अब जाई पहिले गोबर ओबर बहाई दी, तब वही लागे भीतरी टहल करी। हमार बूढ़ा हमका केतना मोहात हिन, हमरे जेठनिया का टहल बताई के गई, एका कैली हो, ओका कैली हो, अब हमका कुछ नाई करे कहिन। जब हमका कुछ करे कहे नहीं तो हम करबो न करब, जाए अकेले ये नहीं करे मरे। चलत हई रील बनाउब मजे से और इंस्टाग्राम पे डारब। हो पिया मन मोरा लागई झगरवई मा, पिया मन मोरा लागई झगरवई मा, झगरवई मा हो झगरवई मा हो झगरवई मा, पिया मन मोरा लागई झगरवई मा। काले नयन गोरे गाल, हाय रे अल्लाह, उस पे मेरी उम्र 16 साल। पतली कमर लंबे बाल, हाय रे अल्लाह, उस पे मेरी उम्र 16 साल। काले नयन गोरे गाल, हाय रे अल्लाह, उस पे मेरी उम्र 16 साल। तनी बुढ़िया के ऊपर नजरिया रखे रही, ताकि जब बुढ़िया आवे, तब बुढ़िया का अगवा नाटक चालू कइ दी। ना बुढ़िया कहे कि हमार बड़की पतोहिया टहल करत है, ई तो बैठ के रील बनावत है। चला बहिनी, बर्तन मांज डरन, चूल्हा पोत लिहन, अब चली हाली से गोबर बहाए आई, तब वही लागे पोछा मारी ले आई के। मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे श्री राम, तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे श्री राम, तेरा मंदिर बन जाए। जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए। जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए। मेरे घर के आगे श्री राम, तेरा मंदिर बन जाए। चली बहिनी, बहाय आई हाली हाली, आइ के पोछा ओछा लगाइ ली। ना अम्मा आवत होइहैं, कहिहैं घरवा ऐसे गंधुआए है। जा जा, केहे रहा खूब टहल। जेठानी जी तूने मेरी कदर न जानी, देवरानी को देवरानी न समझा, देवरानी को देवरानी न समझा, समझा, समझा नौकरानी। जेठानी जी तूने मेरी कदर न जानी। अइसन नाच नचाउब जेठानी जी ना कि तू नाच नाच के अघाए जाबू। हाँ, साड़ी मांगेन, हमका साड़ी नाय दिहू ना, अब देखा तोहार कवन दशा कराई थी। चलत है यहीं बैठब, यहीं से सड़किया देखात बा खूब अच्छे से, आ जहाँ देखब बुढ़िया आवत बा, तहाँ जाए के वही नाटक फैलाउब। बड़ी मस्त लोकेशन बा हियाँ, चारी ओर से हरियाली, आ यहरी से बहत बा पानी। ये हमें बहुत मस्त रील बने। लावा एक आध रील और बनाई, छोड़ दी इंस्टाग्राम पे। डफली वाले डफली बजा, डफली वाले डफली बजा, मेरे घुंघरू बुलाते हैं, आ, आ, मैं नाचूं तू नचा। डफली वाले डफली बजा। अरे मोरी मैया हो, बुढ़िया आइ गए। चली भागी जल्दी, ना बुढ़िया हमार डफली बजाए दे। बाजार से त लौटि आइन कुल सामान लइके। चली देखी पतोह टहल वहल करे हैं कुल घर के कि नाय। अरे त कइ लिहन होइहैं, बड़की बाटे बहिरे कइ लिहे होए, छोटकी घरे महकई कइ लिहे होए। अब दुई पतोह हैं त कवन चिंता बा। चली देखी त। कुल काम तो कइके निपटाए दिहन, अब इहे झाड़ू और लगावे के बची बा। लावा हाली हाली इहो साफ कइ दी, तौने अम्मा आवे त देख के खुश होइ जाए। अच्छा, जेठानी जी झाड़ू लगावती हैं, रुक जा। अरे हे दीदी हे, हे दीदी हिया लावा, हमें दिया झाड़ुया, हम लगाई दी। अरे छोटका रहै दिया, हम लगाई लेबै। जब कुल टहलिया कइ लिहन अकेले त इहे झाड़ुया लगावे में भारू बा। अरे दीदी वही के मारत कहत हई, तू ही गोबरौ बहायु और बर्तनवा मांजू, चूल्हवा पोतियु, लावा एक काम हम कइ ली। अरे रहे दिया छोटका, हम झारी लेबै, तिनचिक त बचा बा। देखा दीदी, इहे नीक नाय लागत। हाँ, अकेले अकेले कुल टहल कइ लिया तू, हमका करे नाय देती। अरे तो बहनी, जब करे के रहा तब करबे नाय की, अब कुल होइगा तब का आए है करे। हे लावा दीदी, हमें दिया, हम लगाई दी झाड़ुया, जा तू आराम कइ लिया। अरे रहे दिया छोटका, हम बहारे लिया था, एतने न थक जाबे। देखा दीदी, हमका छोट बहिन मानत हू आपन कि नाय? अरे छोटका मानी थी तो छोट बहिन। तो छोट बहिन के कहा ना मानबो? हे लावा दीदी, लावा हम झाड़ लेबै, जा तू आराम कइ लिया। सबेरहिन से कुल टहाली करी, गोबर बहायु, बर्तन मांजू, चौका लगायु, कुल तो किहू तू ही। अब थक गए होबू, जा तू तिनची आराम कइ लिया, जा। देखा हमार छोटकी हमका केतना मोहात है। अच्छा लिया बहिनी, फिर झाड़ लिया जाई हम, तिनची लोटी ली। जा डैनिया जा, नहीं आज तोहर कुटैया करवाई दिहन त कही वही लागे, हमारा नाव अनारकली नाय। साड़ी मांगे रहन, हमका साड़ी नाय दे रही ना, आज तुहे बल भई कुचवाउब। जब तक तुहे कुटवाई न दियब, तब तक हमरे करेज में ठंडा की ना मिले। देखी बुढ़िया आवती बा कि नाय? अरे मोरी माई, बूढ़ा तो पहुँच गई। अरे मोरी माई हो, अरे दादा रे, अरे दैया हो, करिहैया टूटी जाती बा। अरे माई हो, आहा। का रे छोटकी, तै दुआरवा झाड़ू लगावत है, कहाँ गई बड़की? अरे अम्मा, का जानी कहाँ गई, गए होइहैं कहूँ चदरा तान के सोवती होइहैं। है जान लिया अम्मा, जब से तू बाजारी गए है, तब से सारा काम हम ही अकेले किहन है। गोबर बहायन, कोयर काटन, झाड़ू पोछा किहन, बर्तन मांजन, यह दुआरे झाड़ू लगावती है। जान लिया, काम करत करत हमार हालत खराब होई गए। वही, वही जाए के पसर के सोवती है। आही रे हमारी मैया हो, वसे हम कहि के गए रहन कि कुल टहल कइ लेहे, गोबर ओबर बहाई देहे, त उ जाए के चदरा तान के सोवती बे। अब त घरहू बहरहू कुल तही अकेले करत है। अरे अम्मा त का करी, जब देखेन केहू नाय करत बाटे त अपने जुटि गयन। अच्छा धर झाड़ू, जा तै आराम कर। जात हई बताई थी उनका कुकुरिया के, कहाँ हई मैं? आज इनके ऊपर सोटा गिरे। आहा, अब मजा आएगा। बतावा ले, हमार छोटकी पतोह कुल काम करती बा, अवे मजे से सोवती है। अब्बे इनके बताई थी हम। आज इनके बल भई कुटैया होए। आज जब कूटी जइहैं ना, तब हमार करेज जुड़ाए। साड़ी नाय दिहिन हमका ना। अब देखा इनका कवन कवन गति कराई थी। देखा हमार छोटकी देवरनिया केतनी अच्छी बा। झाड़ू लगावती रहन, हाथे छोड़ ली। कहिस, "दीदी, हम झाड़ू लगावत हई, जा तू आराम कइ लिया।" मौका मिला बा बहनी, लावा तिनची आराम कइ ली, दिन भर त टहलिन में बीत जात है। है जौन हमका बतावे। सारा काम हमार छोटकी किहिस, ये कहत है हम किहन है। हाँ, दुइ चार पड़ाका अउर लाग होत तब मजा आवत। हाँ। मारा बूढ़ा, मारा, मारा अउर मारा। साड़ी मांगे रहन, साड़ी नाय दिहिन। उठहल करे ये मजे से सोवे। उठा जल्दी, जा खेते से हरियरा काट के लेके आवा, जा। ठीक बा अम्मा, जात हई। बतावा ले, कुली टहल ये महीन किहन, तबा हम इनका मारती है बूढ़ा। बुढ़िया मरि गई गड़इहा मा, गड़इहा मा, बड़ी मजा आवई तेरइहा मा। हमरे पछवा कवन गावती रही, कहाँ गए? मलकिन, ए मलकिन, ले आवा दुई कवर खाई ली, जाई दुकान पर। ले आवा मलकिन खाना परस के, जल्दी लावा, खाई जाई। हमरे सैया जी आइ गए काम पर से, ले जाई खाना वाना दे दी, खाए वाए के जाए। अच्छा, त अपने सैया जी का खाना दिए जाती हैं। अबहीं त खाली बूढ़े से कुटवाए है, अबहीं बड़कऊ से कुटवावत बाकिन का बा। रुकी रहा, आज ओनहु से तुहे कुटवाए दी। आज हम अपने सैया का मनपसंद सब्जी बनाए है। हाँ, भिंडी का सब्जी हमरे सैया जी का बहुत पसंद बा। ले चलत हई दे दी, अब खइहें, खुश होइ जइहें। अरे हे दीदी हे, कहाँ जाती है? जात है तोहरे बड़कऊ का खाना दिए। अरे हे दीदी, हे लावा खाना हम दे आई बड़कऊ का। आ जा जल्दी छत पर से कपड़वा उतार लावा, पानी बरसत बा। आय, पानी बरसे लाग? अरे बहिनी, अबहीं तो घाम खुला रहा। अरे दीदी, बादर हुअत केतना देर लागत है, जल्दी जा ना, कपड़ा बड़ा भीज जाए, जा। अच्छा ठीक बा, ले जा अपने बड़कऊ खानवा दे दे, पनिया दे दे लोटवा में, हम जात है उतार लाउब कपड़वा। ये भगवान एकदम से उपद्रव मचाए देहे हैं, बिना समय के बरसई लागत है, जब पावत है तब। जा, ई लड़कन का चड्ढी वड्ढी फैलाए है, अब्बे कुल भीजिन जाए। हाँ जा, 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 अब्बे तहार कुटैया खूब नीक के होए आज। बतावा ले दसा, इतना देर से आए के बैठा है, कहन जल्दी ले आओ खानवा खाई ली जाई दुकानिया पे, तबहीं खानवा ही ना लेके कौनो आवत बा। मलकिन, ए मलकिन, ये ले आओ खानवा। लिया खाई लिया बड़कऊ। अरे छोटका, कैसन तू खाना वाना लेके आए हो? कहाँ गई तोहार दीदी? अरे भैया, दीदी के दसा जिन पूछा, कहूँ परी होइहैं मोबाइल लेके। मोबाइल लेके? अरे दिन भर मोबाइल ये चलावती रहा थी। हाँ, और का, और कौन उनके लगे काम है बाटे? दिन भर हम यही खटी और दिन भर मोबाइल चलावे वाला के। अच्छा, खानवा फिर के बनाइस? खानवा हम बनायन है, और का मैं बनाई है? खाना बनाई, बर्तन मांजी, हमहिन गोबर बहाई, हमहिन कोयर काटी, हमहिन सबका कपड़ा छांटी, हमहिन कुल टहल करी थी भैया। जिज्जी तो दिन भर मोबाइल चलावा थिन। अहे बड़कऊ, का जानी कैसे फुसुर फुसुर कई के बतलाथिन आड़े आड़े। हम तो जानी कि जान आपे से बतलाती हुए, लेकिन आपसे बतलातिन तो लुकाए लुकाए बतलाए कौन जरूरत रहत? कहूँ छत पे लुकाए के बतलाइहैं, कहूँ सरियवा में हल के बतलाइहैं, कहूँ पिछुआरवा बतलाइहैं, हरदम 24 घंटा फोन बतलाती रहत ही भैया। हमें का बाटे भैया, हम तो वैसे दिन भर टहल में बिजी रही थी। अच्छा खाना खाई ली, अब हम जात है। खाना फाना जाए ऐसी तैसी में, पहिले ई बताओ कहाँ बाय ऊ? अरे भैया, कहत तो है कहूँ मोबाइल लेके परी होइहैं, छते वते गई होइहैं बतलाए। 24 घंटा वही छते तो रहत ही, जैसे मोबाइल टनटनात है तुरंत लेके भागत ही छते पर, वही फुसुर फुसुर कई के बतलाए लेइहैं, तब नीचे अइहैं। की रहे हरामजादव, आज इनके मरम्मतिन कई दी हम। बतावा ले, कब से हम गोहरावत हई, खानवा ले आओ, खानवा ले आओ, न एक्कौ दाई बोली, न खाना लेके आई। अरे बड़कऊ, तू गोहरावत रहा, सुनती रहिन, लेकिन कहती रहिन कि खाए चाहे मर जाए उछिन्नी गाड़ू, हम खाना फाना ना दिए जाबे। अच्छा, यही से कहती रही? हाँ भैया, ऐसे न कहती रहिन। अब तो आज उनका ब्रह्मा न बचाए पइहैं हमसे। अरे वाह, जा बड़कऊ जा, कूटा खूब बल भाई, इहे तो हम चाहती रहन। अरे बहिनी, जेठानी जी का कुटाई हुए जाती बा, जाई तिनची मजा ले आई। साड़ी न देइहैं हमका। चला, जतना तू साड़ी ना दिहू ना, उतना तोहार गति हम कई डराऊ। कहाँ गई हरामजादा, कहाँ गई? 24 घंटा इनका छत पे नजर आवत है। आज इनका हम मोबाइल बतलवाई दी नीक के। बतावा, खाना मांगे ने हमें खाना ना दिए आई, खाई चाहे मर जाई, बतावा। बतावा बहिनी, हमार छोटकी गजबई बा, एतना बढ़िया कुरकुरे घाम निकरा बा, कहत रही जिज्जी जा कपड़वा उतारा, पानी बरसत बा। अब बहिनी एक्को बादर हइये नाई ना, पानी का बरसे। अरे मरी माई हो, काहे के मारत है हमका? हरामजादा, अबहीं पूछत है काहे के मारत है? ये ऐसा गटइया पकड़ के दबाई दिया, मारिन जाबू तू का, हाँ? अरे मरी मैया हो, हम का कह दिया दादा? का करे हमका मार डरावत है? अबहीं बोले जाती है हरामजादा, हाँ? अबहीं पूछे जाती है के थुक ताई मारत है? मार तो, मार तो तोहार चमड़ी उधियरी लिया। मारा, मारा बड़काऊ, मारा, और मारा हो मुख, हो मुख। अबहीं तो हमार करिया दे जुड़ान, और दो चार ठोपौतीन घपा घप, तब और तसल्ली मिलती हमका। हमसे पंगा लेबू, हमसे? अबहीं पूछत यह। ई बताओ, छत पे का करे तै जाती हरदम हरदम? अरे, जब छते पे हरदम आवे जाए काम लागे, कहूँ धान फैलावे के बा, तब गेहूँ फैलावे के बा, कहूँ कपड़ा फैलावे के बा, तब जाब ना। सबेरे गए रहन कपड़ा फैलावे, अबहीं छोटका कही कि पानी बरसत बा, जा कपड़ा उतार लावा, तो वही गए रहन कपड़ा उतारे। एतना जुआर घाम निकरा बा, अब कहत यह छोटका कहिन पानी बरसत बा। कहाँ पानी बरसत बा हरामजादा? हमसे झूठ बोलबू? अरे, ये तो महू ना जान पावत हई, छोटकी काहे हमसे कही कि पानी बरसत बा। हमहू तो देखेन घाम निकरा बा। हरामजादा, हमरे चोरी चोरी जात हू छते फोन बतलाए, अब कहत यह कपड़ा उतारे गई रहन। आही रे मोरी मैया, जा भगवान, ई कुली का कहत हा? कवन जरूरी बा हमें कौनो दहिजरा पूते से बात करे का? ये खदोनिया निकारी ली। चला, आज तो छोड़ दिया थई, लेकिन दोबारा गलती पाएन ना तो तोहार मरम्मत बढ़िया से करब। अरे मोरी माई हो, उछिन्नी गाड़ा नसहिन मार कूच के चला गा। अरे रमवा हो, ई का हुअत बा हमरे सथवा? हमें बिना गलती के सजा मिलती बा। जवन गलतिया ना के रही थी, वहू के सजा हमें मिलती बा। हे भगवान। 1/15 भरा ये महीना। अब बताई बहिनी, इतना मेहनत से घर के सारा काम काज हम करी थी, लेकिन तब का जानी कैसे कवन गलती होई जात है। हमार बूढ़ा हमका मारे, हमार मनसेधुआ हमका मारे। उहे छोटकी बाय, न कौनो काम करे, न कुछ करे, तब वही के बड़ाई सब जने करी है। लावा चली बर्तनवा मांज के धई दी कुल, तब वही लागे दूसर टहल देखी। इतना काम हम करी थी बहिनी, घर से लइके बहिरे ले सारा काम हम करी थी, लेकिन तब हमार अम्मा हमका समझती नाय, हम इनका हरदम बोलती रहा थी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। दुई खांची भे बर्तन रहा बहिनी, कुल मांजन धोयन। अब ले चली एका धई दी, चली दूसर टहल देखी। दीदी, ए दीदी। का भाई छोटका? अरे दीदी, काहे का रुआवती है यो? का करी बहिनी, रुआई ना तो, हमरे करमवा में आगी लागी बा तो रोबई न करब। अरे दीदी, ऐसे काहे कहती है यो? आखिर हम हई ना तोहरी तो। अच्छा दीदी, उठा, उठा ला, हम बर्तन धोए के लई जाई धई दी। अरे बहिनी, मांज धोए के तो धई दिहन, अब खाली उठाए के धराइन के तब आए। हे दीदी, जा तू देखा, आराम कइ लिया, और ला हम बर्तनवा लई जाई धई दी। अरे बहिनी, रहई दिया, लई जात हई हम धई दिए बे। जा दीदी, है तू जिद करत हू, हमका नीक नाई लागत। आखिर हम तहार छोट बहिन हुई ना, हुई कि नाई बतावा? तोहका इतना मानी थी दीदी, अपने बड़ी बहिन खान, तब तू हमका अपन छोट बहिन ना मानतू। जा, हम तोहसे बोलब ना। हमसे रिसियाइन है ना, तबे ना उठती है यू। अरे नाही छोटका, का करे तोहसे रिसियाब? त उठा दीदी, उठा, हम बर्तन ले जात है धरा, जा। अच्छा ठीक बा, जब नाई मानती है तो लिया ले जा धयावा। जा दीदी, रहे दिया, हम कइ लेबै, तू जा आराम करा। हाँ, ये तो कुल टहलिया कइन रहे है, कौन टहलिया करे के बाटे। अच्छा ठीक बा छोटका, हम जात हई, बर्तनवा ठीक से धई दिहु ले जाए के। ठीक बा दीदी, तू जा, हम धई देबै, जा। गयू, भले चली गयू। ऐसा ना ठिकात बा बहिनी, लागत बा कौनो तगड़ा नाटक करे के पड़े, तब इनके कुटैया बल भई होए। आज कौनो बढ़िया तगड़ा नाटक करी, तवने बुढ़िया उढ़िया आज इनके खूब धुनाई करे। हाँ, आइडिया। अरे राम हो, अरे दैया हो, अरे बप्पा हो। अरे मोरी माई, ई छोटकी पतोहिया हमार कहाँ चिल्लाती बे? अरे ददाई हो, अरे मोरी मैया हो, अरे राम हो। अरे मोरी मैया हो, या का होइगा? अरे का होइगा छोटकी, का होइगा? कैसे गिर गए तै? अरे अम्मा, हमसे इतना ढेर के बर्तन मजवाइन बड़की दीदी, हमार करिया टूट गए, राम हो। अरे राम हो। हाय, हाय, हाय। एका डाइनिया का हम का बताई, एकदम से एकर मति भ्रष्ट होई गई बाटे, एकदम बौराई गई बाटे। बतावा ले, एतनी सुकुवार हमार छोटकी पतोह, एसे एतना ढेर ढेर बर्तन मजवाइसी, एसे टहल करावत है, कुल अपना बैठ के मजा करत है। ए बेटउआ, बेटउआ रे! का बा माई, का बा चिल्लात है? यह देखा तोहरा नानी के दशा, एसे बर्तन मजवावे, गोबर कछुआवे, और कुल काम करवावे, अपना बैठ के मजा करे। देखा बेहोश होई गए। अरे बाप रे, अरे अम्मा, ई तो पूरा बेहोश होई गए। अरे खड़ा का होए, पकड़ दहिजरा पूते उठाओ, लइके चल वलारी तक ठवा पाए। अरे माई, हम कैसे उठाई? हम तो बड़कऊ होई एकै। अरे उछिन्नी गाड़े, हैबी दैबी परी बाटे, एका जीव निखरत बा, तू बड़कऊ छोटकऊ लखत है। पकड़ जल्दी, उठाओ, लइके चलू। उठ छोटकी, उठ, उठ, चलू, चलू। लइके चल पहिले एकै तबियत ठीक हुए, तब तोहरे नानी का आज हम बताई थी। एकठू खाली उहे हमार छोटकी बाय कि जवन हमें समझत है, हमार दुख जानत है, और हमें ये घर मा केहू मुहात नाय। बर्तन धोवत ही रहन, गई बेचारी कहिस, "दीदी, हम बर्तनवा धई दिया थई, जा तू आराम कई लिया।" अब कुल टहली होई नहीं गई बाटे, तिनची फुर्सत पाए है, लावा एका ठुरी लिए बनाई ली। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। आने वाला नहीं, तूफान आए गवा है नानी, आए गवा है। हो आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। बड़ा बेईमान है, बड़ा। ए, ले, ले, मौसम बेईमान हुए, ले। हने ले, ले, आएगा तूफान, ले। मार माई मार, और दुइ तीन ठो मार, रह जा हमहू लगाई। ले, ले आएगा तूफान, ले। अरे मोरी माई हो, अरे दादा हो, अरे राम, अब काहे मारा था सब जने, अरे दैया हो। भतार काटो, हियाँ बैठ के तू रिलक्का बनावत हिया, हाँ? और छोटकी बर्तन मांजत मांजत बेहोश होई गई। वैसे बेचारी से तू सारा काम करावत हू, अपना मजे से रील बनावत हू, हरामजादा, हाँ? ले, ले, आएगा तूफान, ले, ले, और बनाओ रील। अरे मोरी माई हो! अरे अम्मा, बर्तनवा तो हमही मांजे रहन। अरे दादा हो! छोटकी तो खाली धराई गई रही। जंगल चट्टिनिया, बर्तनवा तू मांजी हो कि बर्तनवा ऊ मांजी से? ओतना बर्तन मांजत मांजत बेचारी बेहोश होई गई। आ तू हियाँ मजे से आके रील बनावती है। मार भैया मार, और मार। आहा, अब मजा आया। ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक। ले धुनाई, दे धुनाई, ले धुनाई, दे धुनाई, ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक। मार भतार काटी का मार, मार, एकर मटर गश्ती निकल जाए, मार। ले हरामजादा, लिया, लिया, और लिया। अरे मोरे मैया, अरे दादा, हम का बिना गलतिया का मार डावा था कुल घरे। अरे गोड़ लगा, अरे मोरे माई रे। आहा, अब मजा आई। ले धुनाई, दे धुनाई, ले धुनाई। अरे बुढ़िया, मार, मार, मार। मार दनादन, मार दनादन, मार दनादन। हरामजादा, तुहका न कुछ करे का न धरे का, खाली दिन भर टाइम पास करत हू। भाग हमरे घर से, भाग। तैका हमरे घर में रहे जरूरत नहीं ना। निकल हमरे घर से, जा भाग। ए उछिन्नी गड़ऊ, हमरा शौक नाहीं लाग बा तोहरे घरे रहे का। जेकरे घरे हमार कौनो कदर न हुए, कौनो इज्जत न हुए, वह घर में हमरे रहे के जरूरत नाहीं ना। हाँ, जा, जा भाग हमरे घर से। हाँ, जात है, जात है, चली जा, जात है, अपने नैहरे चली जा, रहा कुल घरे फैला हरे। वो देखा, जेतना करी वतना सब जने उल्ट के हमरे पानी भरे यहाँ। ए बुढ़ंचा हे, खबरदार, अब एक हाथ उठाई ना तो घुमाई के धाई दिया बैठू, हाँ। जेतना सबर करत है, वतना सब जने बढ़ा चला जाता है। बिना गलती का ले दनादन, ले दनादन देहे जाती हैं। हम कुछ करी थी नाहीं ना, आराम करी थी बैठ के, तो रहा फैला हरे बुढ़ंचा, हम जात है, जात है अपने नैहर। हाँ जा, तोर जरूरत नाहीं ना हमरे घरे रहे का, जा। हमार छोटकी पतोह बाय, जब कुल उहै करत है, तब ते जा, जा रहो अपने नैहरे। दोबारा नजर ना आए हमरे घरे। अरे बुढ़ंचा, तोहरे घरे हम ताके ना आउब। जा, जा, कर चोटिनिया, जा, जा। तू का सोचती है? तू ना रहबू तो हमरे घरे टहलिए ना होए। जा। जाए दे माई, जाए दे हरामजादी का। दिमाग खराब कइ दीस एकदम से। ए छोटकी दुलहिन, जगत चोटिनिया चली गई। अब तू रहा आराम से, और जैसे करती रही वैसे करा, और बढ़िया अच्छे से घर देखा और संभारा। हाँ अम्मा। जाए दिया छोटकवा का हरामजादी का, जब तुहिन का कुल करे के पड़त रहा तो ओकरे रहे कौन फायदा? जा दुलहिन, अब घर का काम काज तू संभारा, गई तो गई। अरे हमरी मैया हो, का सोचती रहन, का होई गवा। त हलिया त कुल वनही करती रही, हम तो खाली उनका पिटवावे के मारा नाटक करती रहन। अब ई तो जौने चक्कर में हम परेन, अब तो हमहिन का कुल टहलिया करे के परे। का बताई बहिनी, वह सड़िया हमका नाय दिहे रहिन, वह के मारा उनका पिटवावती रहन, लेकिन हम नाय जानती रहन कि घर छोड़ के भाग जइहैं। बेचारी के एतना सतायन, घर छोड़ के भाग गए। अब कुल जिम्मेदारी आइ गए हमरे ऊपर। बुढ़ंचा का सोचती हैं, हम टहल करबे, वो जाए के मजा करे नैहरे मा, हम चली टहल करी। बूढ़ा सोचत होइहैं, अब छोटकी बढ़िया बढ़िया नीक नीक बनाइ बनाइ दे, बैठे बैठे चापब। अब बनाइ दिया बूढ़ा तो रिया ले लिहिउ। अरे मोरी माई हो, 10 बज गए, अबहीं छोटकी उठबै नाय किहिस, टहलिया कब करे? अरे हे छोटकी, छोटकी! का आवा अम्मा? अरे उठा छोटका, उठ के गोबर ओबर बहाई दिया, मोहार दुआर बहारी लिया, बर्तन वर्तन मांज लिया, चाह वाह बनावा। अरे मोरी माई रे, बुढ़िया त जवन जहमत किहिस हमरे जीव का। चला बूढ़ा, हमहू कमी नाय है। अरे अम्मा, दीदी कुछ करती नाय रहिन, पूरे घर के टहलिया हमहीं से करावती रहिन, करत करत हमरे बुखार चढ़ी गवा बाय। बहुत जोर तबीयत खराब बाय अम्मा हमार, हम कुछ कहबै ना पाउब। अरे हमारी मैया हो, अब का होए? गई बुढ़ंचा गई, तू का सोचती रही हमार तबीयत खराब बा? तबीयत कुछ नाय खराब बा, लेकिन हम कुछ करब ना। चली गई नैहरे, तोहरे गर्जी कहा करा, यहाँ हम टहली करब। जा बूढ़ा, मांजा बर्तन, बहावा गोबर, काटा कोयर, ले दनादन, ले दनादन, ढिक चिका, ढिंक चिका। अरे माई, देखु चहिया वहिया बनी, लाव दे चहिया वहिया पी ली, नाश्ता वास्ता कइ ली, जाई दुकनिया पे। माई, कहाँ गए? अरे भैया, अबहीं बर्तनवा ही नाय मांजा बा, कहाँ से नाश्ता तुहैं दी? काव भा माई, छोटकी मांजिस वांजिस नाय बर्तनवा, चहिया वहिया बनाए बा कि नाय अबहीं? अरे भैया, उ तो कहती बाटे हमार तबीयत खराब बा, हम कुछ कइ ना पाउब। अरे माई, तब का हुई? हे भैया, हमका लागत बा टहलिया करत करत फुराई थकी गई बेचारी, यही के मारा बेराम होई गई। तब का हुए माई, कैसे हुए घर के टहलिया, खाना वाना कैसे बने, के बनाए? अब का बताई भैया, कि तब तू हया घर मा, कि तब हम हई। अरे माई, हमहू के लागत बा टहलिया करत करत ओकर तबीयत ज्यादा खराब होई गए। एक काम कर माई, जा तही बनाई ली। हाँ भैया, जब उ बेरामे होई गए तब हमहिन का करइन का परे। रुका रहा, बनाई दी नाश्ता वास्ता, तब खाई लिया त जा दुकनिया पे। हाँ माई, जा जा, बनाओ जल्दी। अरे वाह, बुढ़िया बड़ा जबरदस्त तड़का लगाए बा, महर महर महकत बा। बनावा बूढ़ा बनावा, खाए तो मिलबे करे हमका अब्बे। का बताई, पेटवा में चूहा कूदत बा घपर घपर, भूख के मारा रहाइस नाय न, लेकिन का करबे करी, बुढ़िया बनइले तब्बे लइके अउबे करे। देखियो बहिनी, जवन चाली चलन कि एकदम हमें आरामे आराम बा, न वनके रहब करत रहन, न चली गईन तब करत हई। करे बूढ़ा, हाँ, मजा लिए। छोटका, ए छोटका! अरे मोरी माई हो, लागत बा बुढ़िया आवत बिया। ए छोटकी, आराम बा कुछ? अरे अम्मा, कहाँ आराम बा? अबहीं वैसन बा तबीयतिया। अच्छा लिया छोटका, खाना खाई लिया, अब खाई के यही थरिया धई दिहु, अब धीरे धीरे आराम होए। ही आय अम्मा, खाए के नाय मना कहत बा, यही धई दिया, अब मन कहे तो खाई लिया बे। तो ठीक बा, यही धई के जात है, अपन खाई लिहु। देखी तब गई बुढ़िया। अरे मोरी माई हो, भूख के मारा हमरे रहाइस नाई ना, वैसे चूहा कूदत बा। लावा खाई हाली हाली गबर गबर। नमु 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 नमु। अरे वाह, बुढ़िया तो गजब का खाना बनाए बा, मजा आइ गए। घियो डाल दे बा दलिया में। नमु नमु नमु। आहा। आहा, यैसे बुढ़िया रोज नीक नीक बनाई बनाई दे, तब तो खाई खाई हम दुगुनी होई जाबे। अब खाई खाई मोटाई जाब बहिनी, तब और बुढ़िया के दुई चार पटका ना लगाउब। अब अपने बड़कउआ के उठाए उठाए पटकब। चला बहिनी, खाए पी के टन्न होई गए। बुढ़िया चली गई खेते, अब बड़कऊ चला गए दुकानी पे। अब हम चली घर मा राज करी। हेलो, हाँ सखी। अरे सखी, हम एकदम भले हई। अरे सखी, हमार त पूछा ना, हम त एकदम जान लिया ससुरे में राज करत हई, राज। हमार माई बहुत भुलक्कड़ी बा, गाड़ी के चाभी न पता नाय कहाँ धई दीस, नाय मिलती बा। देखी टिबुलिया त नाय धई के चली गए। अरे सखी, का बताई तुहका, यह जान लिया हमार मजा ही मजा बाय। अरे सखी, हम का बताई तुहका, हमार त जौने घरे बियाह होइगा, यह जान लिया सबेरे से लइके संझा ले छुट्टी नाय मिलत। एतनी टहल, एतनी टहल, राम थे एकदम जीव के गति होई जाती बा। हमार बुढ़िया हमका खटाए खटाए मार डारत बिया। अरे सखी, तू ऐसे हइये हयू। हाँ, इतना ढील ढाल नाई रहा जात। एक ठू हमका देखा, हम एकदम राज करत हई अपने ससुरे में राज। जानती हा सखी, सारा कमवा त हमार जेठनिया करती रही, और हम जाए के तिनची भथवा लगाई दी, बुढ़िया जाने कुल टहलिया हमहिन करे हई। अरे सखी, ऐसन चाल चलन, ऐसन चाल चलन ना कि हमरे जेठनिया खूब कुटाई भई, कूट कूट के ओका पहुँचाए दिहिन ओकरे नैहरे सब जने। अरे सखी, तू तो बहुत कमाल कई दिहिउ। और का सखी, तू हमका ऐसे जाना थिउ? जबले हमार जेठनिया रही, तबले जेठनिया कुल टहलिया करती रही, और जब जेठनिया भागी गए, त हम सोचेन अब का होए, अब तो हमहिन का कुल करे के पड़े। तब फिर हम दिमाग लगायन। जानी सखी, बीमारी का नाटक कई लिहन, अब बढ़िया आराम से परी रही थी बेडे पर, बुढ़िया हमार नीक नीक बनावे, अब बने बने लाई लाई हमका दिया थे, अब मजे से अब खाई ली थी, वही बेडे परी रही थी। हमार बुढ़िया हमरे सेवा में लाग रहा थे, हमार बड़कउआ हमरे सेवा में लाग रहा थे। अरे सखी, हमार तो एकदम मजा ही मजा बाय। माई, हे माई, अरे माई, जल्दी आओ, जल्दी। और का सखी, हमरी खान रहे चाही ससुरे में। हाँ, सियर बन के, गीदड़ बन के नाय। बूढ़ा नीक नीक बने बने दिया थी, मजे से बैठ के खाई थी। और जब बुढ़िया चली जात है खेते, तब आई जाई थी, बढ़िया मजे से रील बनाई थी और नाची थी, गाई थी। जब जानी जाई थी कि बुढ़िया का आवे के टेम होती बा, तब जाए के फिर कमरा में ओलर जाई थी ओढ़राई के। अरे सखी, हमार एकदम मजा बा, मजा जान लिया, राज गद्दी बैठी है। ऐसे ओढ़राए रहब, अब बूढ़ा से खाना बनाउब, बर्तन मंजवाउब, गोबर कछाउब। हे, करई बूढ़न चाटा हाली। अरे हमारी मैया हो, ई तो भतार काटी बड़ी खतरनाक निकरी। ए माई, लखा दिखाओ भाई, आज इनके कुटाई कई दिया बाल भाई, जवन इनके मगर मस्ती बा ना, सब झरी जाए। बतावा, एकरी जाती हमार इतनी सीधी साधी मेहरारू हमार घर छोड़ के भाग गए। हाँ बेटवा, सही कहत हा। हमार बड़की पतोह बहुत नीक रही, जब से आई रही हमार घर दुआर उहै संभारे रही, लेकिन एकरे चपराही कहे माई के, वका हम बहुत मारन, मार के भगाई दिहन। माई हो, वका तो बाद में देखा जाए, पहिले यका देखा। अरे बेटवा, देखा का बा, चल कूटा जाए। का हो महारानी बिटकोरिया? अरे अम्मा, तू? का होइगा? हकली पकड़ लिहिस तोहरे, महारानी बिटकोरिया। खूब उल्लू बनायो, खूब चूतिया फांसी हमरे कुल घरन का। लेकिन अब तोहार टाइम खतम, अब हमार टाइम शुरू। लिया कुलच्छनिया, लिया, लिया, तोहरे जाती हमार पतोह भाग गए, दैनिया। इतनी सीधी साधी भोली भाली हमार पतोह रही, सारा काम उ संभाल लेती रही, और जब से उ चली गई, तब से तू ओढ़लाए वाला रही है, और हमसे बर्तन मंजुआवा, गोबर कछुआवा, भतार काटो। मार माई मार, और मार। अरे अम्मा ना मारा, गलती होई गई, अरे अम्मा ना मारा। गलती होई गई भतार काटा, गलती होई गई। हम्म? गलती की है कि तू पाप करे है। एतना खतरनाक तू है, तोहरी जाती हमार पतोह घर छोड़ के भाग गए। जा भतार काटी, जा भाग जाते, जा, जा, तोर जरूरत नहीं हमरे घरे, जा। जात यहाँ कि नाय? जबले न जाबू ऐसे तुहे कूटब। अरे अम्मा ना मारा, कहाँ जाबे घर छोड़ के? जहन्नुम में चली जात है, तोर जरूरत नहीं हमरे घरे। जा डाइनिया जा, जा भाग यहाँ से। दोबारा हमरे घरे देखाए न पड़ी, ना तोहार टेंगरी तूर दियब। अरे भैया, हमसे बड़ी गलती होई गई अपने पतोहू पहचाने में। रुका, फोन लगाई जल्दी, कह दी हमार पतोहिया चली आवे। हेलो, हाँ बड़की दुलहिन। हाँ अम्मा प्रणाम। अरे बड़की दुलहिन, हमका माफ कई दिया, बहुत बड़ी गलती होई गई तुमका पहचाने में। ई डाइनिया जवन छोटकी रही, ओकरे कहे में लागी के हमरे सब तुमका बहुत मारन, बहुत सतायन बड़की दुलहिन। लेकिन दुलहिन, हमरे सबका असलियत पता चली गई। अब तू घरे चली आवा, वका कुकुरिया के भगाई दिहन हमरे सब। कहो अम्मा, बिना गलती तू सब जने हमें इतना मारत रहा है, मार के भगाई दिया, आज हमका बलावत है यू? अरे दुलहिन, माफ कई दिया, हमसे गलती होई गई दुलहिन, हम नाय जानत रहनी डाइनिया इतनी भारी चाल चलती ब्याय। मलकिन, ये मलकिन, सुनत है यू? माफ कई दिया मलकिन हमरे सबका, बहुत बड़ी गलती होई गई, तुमका पहचाने में बहुत भूल होई गई। हम नाय जानत रहनी छोटकी इतनी चालबाजी ब्याय, तुमका अपने चाल में फंसावती ब्याय। सबसे बड़ा गुनहगार तो हम हई कि जवन इतनी नीक हमार मेहरारू, इतनी करतबी, ओका हम पहचान ही नाय पायन। माफ कई दिया मलकिन, चली आवा घरा, नाय घरा बिलाई जाए। अच्छा ठीक बा, धरा फोनवा, आवत हई। हे बेटवा, का हमार पतोहिया पैदल आए? जा गाड़िया लइके, लियाइ के ला हमरे बड़की पतोहिया का।